का हो पतिया भैया, कहाँ हैं हो? का भैया? पतिया भैया कहाँ गए? वो गए हैं एक्सरसाइज करे बहरे। अरे का रोज रोज उन्हें भेजे रहत हू तू, जौन बा एक्सरसाइज के, एक्सरसाइज के कुछ मिले? वो तो रोज जाते हैं। अरे हम जात रहे काम पे, एक दरे काम पाए है जौन बा, चल चल 100-200 रुपया उन्हें कमवाई दे जौन बा, बगैर रुपया का आजकल कुछ काम में न आए, एक्सरसाइज उनके काम में न आए, उन्हें रख के सब सिखावत हूँ। अच्छा, देखे थे दुबे भैया, लेकिन वो रोज जाते हैं ना। आखिर रोज जाते हैं, रोज कुछ फायदा बा का उनके गए? कुछ नहीं बना। हमरे संगे चलिए, 200-400 रुपया कमइया ले अइहैं घरे में जौन बा, तोहई दइहैं, कुछ काम करबो। अच्छा, अच्छा। हौ कि नहीं? हाँ। सही बात है। ठीक बा दुबे भैया, आवत जात है हम, उन्हें फोन करके बुलावा। ठीक बा, ठीक। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का हो ए उपधिया भैया? का? अरे रुक बे रच के। का हो? का हो ई फाने है ई? अरे एक्सरसाइज करता ही। बे मर्दा जौन बा तोहे सबेरा सेहरा तई गारे तोरे घरे जौन बा। हाँ। भाभी बताइन जौन बा कि वही जौन बा एक्सरसाइज करता है। हाँ, हाँ। तब हम कहाँ तोहे हेरी चला गए, हम काम पे गए जौन बा 1 घंटा में 500 रुपया कमा के लेके चला आवा जौन बा। और तू ही ऐसे ऐसे फाने है दिन भर जौन बा, संझा सबेरे देखा जब देखा तब लपटियान है। कुछ तोहे कमाए उमाए के उ नाई बा का जौन बा? हमरे संगे काल चला जौन बा, 200-400 रुपया कमा के लेके आवा जौन बा। एक बात बताई? हाँ। पैसवा कमाब जरूरी बा, हाँ। लेकिन शरीरिया से ज्यादा जरूरी ना है। बात तो सही है। तो पहिले सेहत, बाद में रुपया। अगर सेहत सही रहे ना, स्वास्थ्य सही रहे, स्वास्थ्य ही धन है। अगर तोहार शरीरिया सही रहे, सब साथ देइहैं महाराज, जाना। हाँ, हाँ, हाँ। शरीर एकदम गड़बड़ाए तो साथ न दे। अच्छा। ई नाते पैसवा तो हम सब शरीरिया रहे फिर कमाए लिया जाए। हाँ, हाँ। लेकिन सबेरे के टाइम थोड़ा सा का कि एक्सरसाइज वर्जिश केहे से, दौड़े धूपे से थोड़ा अपन सेहत सही रहत है, समझा कि नहीं? अभी तू राजू नहीं ठीक है, पैसा कमाता अच्छी बात है, लेकिन थोड़ा हमार का मतलब ज्यादा ना, 10 ही 15 मिनट थोड़ा तू एक्सरसाइज वगैरह किया करे। बे तार के कुछ न हुए यार, देखा 500 की पत्ती कमा के चला आवा आधा घंटा में जौन बा रुपयवा रहे लगा ना, कुल शरीरिया काम करे, एक्सरसाइज पे एक्सरसाइज, आदत भागत जाने। जा, तोरे यार, तू जब भोगबा तब पता चले। अपन नुकसान, अपन नुकसान कइके चला जाए, हम राज सब सिखवाई के जा। तू दूध पी लू? हे। का सत्या? दुबे भैया बहुत बीमार है। का बात है? हाँ, गए ना देखे, जा देखि आवा, हम तो देख के आए। हाँ, सही में? सही में, अब इनके हॉस्पिटल से आए। अच्छा, रुको, हम जाई देखे आई, हाँ? हाँ, जा। ज्यादा तबीयत खराब है? हाँ, मजे के बात है। अच्छा, अच्छा, जाई, तो जाई, तब मिले, देखे आई। हाँ, जा। देख। अरे माई हो। अरे दुबे महाराज। हाँ। कैसे बा तबीयत? अरे का बताई भैया, बढ़िया। जी, आराम से, आराम से। तबीयत बहुत खराब बा, इसिनोफिलिया उघार दे बा जाने। का बताएं डॉक्टर? अरे डॉक्टर सर, का बताइए, सर्दी, जुकाम, बुखार, हे ई कुल हड़वा, हड़वा, कुल जॉइंटवा, जॉइंटवा, या सब पिराता, फाटता, का बताई भैया। नहीं, और कोनो बड़वार का, मतलब, बीपी ऊपी कुछ का बताएं? बीपी त बा, बढ़ जात है, लेकिन ओकर दवाइया चलत है, कंटिन्यू खात है। हाँ, हाँ। यही रहत, रहत है, गर्दनवा त कहीं कैसे न ऐसे होइ जात है। हथवा कबो कबो नाहीं उठत। दुबे महाराज, एक बात बताई, बुरा न मनबा? अरे भाई, बुरा का माना, बीमार तो वैसे ही है भाई। नहीं, आपके अच्छे के लिए बतावत है। अरे बतावा भाई। सबेरे सबेरे देखा, हम सब एक्सरसाइज करे, हम जाई थे। हाँ। आप अब वो दिन गया, हमका कितना सुनाया कि नहीं पैसा, हम 4 पैसा, 500 कितना एक पत्ती कमाए के आई गए, तो एक्सरसाइज करते हैं। तो एक्सरसाइज भैया अपने शरीर के लिए करी जात है। अच्छा, अच्छा। समझे? पैसवा फिर कमाई ले जाब, शरीर ये अपन सब सही रहे ना भैया, अच्छा, बहुत अच्छा। रुपया आए, पहिले अपन सेहत देखा जात है। यही नाते तोसी हम देखा उस दिन कहत रहे कि भैया स्वास्थ्य ही धन है, स्वास्थ्य से बढ़ के कुछ नहीं है, हेल्थ is wealth. Wealth. जाना भैया, यही नाते हम कही थे, हम सबे बतावा 12 घंटा की ड्यूटी करता ही। कहो करिए भैया। हाँ। बेल्ट लगाई चला करिए। अरे बेल्ट ना महाराज, ओका अंग्रेजी में कहा थे हेल्थ is wealth. Wealth मतलब स्वास्थ्य ही सब कुछ है। अच्छा, अच्छा, अच्छा। हमार कहा के मतलब ई भैया कि हम सब 12-12 घंटा ड्यूटी खटीत है। हाँ। हरदम परिवार बिना, घरे बिना हरदम काम करते ही यही। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अपने शरीर बिना हम सब का करी थी, बताओ? कुछ नाहीं भैया, कुछ नाहीं, भोजन बराबर नाहीं मिलत है। कंजूसी करत जाइत, ना नारियल पानी पी जात, ना जूस पी जात, खवहू में होत कि यार उहे लियावा जौन अपने बजट में हो। बगैर नारियल पीने देखत है, जीव नाहीं बचत है, नारियल पानी पिए जात तो का होए? नहीं, ज्यादा ना है, हफ्ता में एक दो दिन पिए के चाहिए, पेट साफ रहत है। अच्छा। और पेट जब सही रहे जाना भैया तो कुल ठीक रहे। वही तो बढ़िया। हमार बात माने, ज्यादा ना है, 10-15 मिनट अगर शरीर के लिए एक्सरसाइज करबा, हाँ, तो तोहरे लिए बहुत बढ़िया रहे जाना भैया। ऐसे ऐसे उठ के करा करी सब। अरे हम चली, हमारे साथ में चला, हम सिखाई दे। अच्छा, अच्छा। ठीक बा? तबीयतिया आराम हो जाए, तो ले चलता, दिखाई देता बढ़िया डॉक्टर के। चला, हम दिखाई दे थे, लेकिन हमार बात माना, अपने शरीर के लिए सोचा। अच्छा। ठीक बा? अच्छा, अच्छा। सवेरे उठ के आज 2-4 मिनट एक्सरसाइज कर लिए बा, तो उसी कुछ ना होए उल्टा। 5 मिनट ना पधिया, अगर हमार तबीयतिया ठीक आई जाए, एक्सरसाइज से तो हम आधा घंटा रोज समय निकाली, कुल काज हो जाए, लेकिन हम एक्सरसाइज ना छोड़ब भाई। चला, अच्छा, ठीक है, शर्ट पहने चला, तोका अच्छे डॉक्टर दिखाई। अच्छा। और अब कल से तब फिर एक्सरसाइज करिए, ठीक है? पहले तब ठीक बा? ठीक बा भैया। हाँ, पहले हम आवत है, मुंह कपड़ा पहन। अच्छा, ठीक है। हाँ। चाय वाय होय तो ले आवा हो दुबई। तनी जान डॉक्टर के दिखाओ भाई। अरे माई रे।